बाबू। हाँ? हमका लड़की पास बा। हमहू पास बा। लड़की उ ना है, लड़की महतारी है, ठीक बा, लड़किया बा। रानी, अबे मन ना भरा बे, चुम्मा और। हैं? हैं? ओ मेरी रानी। का हुआ था पगला है? हैं? हैं? का ससुरी? ई का हुआ? का होता है? का बाबू? ससुर, चुम्मा लेता है हम्मे? हाँ, तो मेहरारू के लगे सोवे के उमर में बाप के लगे सोवे के परत बा। तो का भा ससुर सोवत है बाप लगे, चुम्मा लेबा? तो बियाह सियाह न करउबा तो का कुछ बा खबर? बियाह सियाह, बियाह होए अबहिने तो कहीं नाहीं फाना बाटइ है। हमार जवानी बुढ़ान जात, बार पका जात बा, बियाह न करउबा? हाँ, बियाह होए कतौ लड़की उड़की देखब, मिल जाए अच्छी त करा देबइ। तो कब मिले? हेरत या 20 साल से। हाँ, तो जब कौनो पसंदे नहीं करत हैं, तो ओका कहाँ से होए? तो हम कहते कौनो हमें नहीं पसंद करते ना, हम पसंद करते ही। हाँ, चल ठीक बाटे, ये देखब कतौ व्यवस्था करब, करा देबइ, लेकिन उल्टा पुल्टा जिन करा ससुर, लगे सोए ला नहीं बाटा तू अब। अगर हमार बियाह न करबो, तोहरे से हम रोज पप्पी लेब। मार देब, कहते अब तक अपन न भुईं बिछा के सोए। हम भुईं न बिछाउब, तू हमार बियाह करावा बस। अब अगर तू कहो से ना बियाह हमार कराया, बियाह में कुछ अगर गलत सलत हो जाए, अपन जिम्मेदार होबा। हम कहत ही मार जब ससुर तो का ज्यादा उल्टा पुल्टा करबा तू। चल ठीक बाटे, हम देखत ही आज बात करत है केहू से ना। करत है बात इतना दिन से। हाँ, हाँ, कराउब तोहार बियाह। कूदा, हाँ, हाँ। यहीं लागे जा तू बस, कराई के लेके आगू है। हाँ, ठीक बाटे, जात है ससुर। हाँ। पागल सन। पागला सारे के बियाह करा दे, नहीं कौनो दिन उल्टा सीधा कह दे, हम कहता मुँह दिखावे लायक ना रह जाबे। बाबू। का रे, कहाँ पीछे चलता है? हम आऊ चलब, तू सही से बात नहीं करता। ससुर, तोका विश्वास नहीं बाटे है? हाँ, तो कराओ त्या 20 साल से जाबत लौट के काबा गाँव से शादी नहीं सेट बा। अब के मऊ चलब, देख लेब सेट होत कि नहीं सेट होत। चल ठीक बा, हाँ, पागल ससुर। और हे, एका नौछी तू रखे दुल्हा वाली, दुल्हा हम बनब, ठीक है, साहिब वाला, तो हम रखब एका। अब भाई मारो ससुर, वही नहीं बनत है साहिब वाला तो। तो हम रखब, चला। चल हो भाई। धंधा बड़ा डाउन चल, तो ग्राहक एक्कउ आवत नाहीं हन। पिए उए के जुगाड़ होत रहत है, ठीक रहत, दिमगवो काम करत है, बिल्कुल दिमाग नाहीं काम करत बा हमार। जय राम अगुआ। जय राम, जय राम। अरे हे, हे पगला, हे। बड़ा बदतमीज लड़किया बा ई। चल इधर। का घर में झाँकत है यहाँ? हम सोची लड़की घर में बैठाए बाटे। ससुर हुआँ गांजे बाटे हैं, अगुआ है, खाली लड़की के बतावत है, शादी करे खातिर। शांत मार खड़ा रहा, ठीक बा? अगुआ साहब, लड़की कहाँ बा? जल्दी से बियाह करावा हमार। एकदम अतकुआन हाथ बियाह खातिर तू। बहुत ज्यादा अतकुआन है, जान हमसे सबर ना होत बा। हाँ, तो ये खड़ा रहा, ठीक बा? तोरे बाबू से बात करते ही। बात करे आई ही ना, रहाइश नाहीं बाटे ही तो है। हाँ, बोला। भैया का लड़की बताऊ तो सुंदर सुशील, हाँ। यही बियाह करावे के बाटे है। एंकर बियाह होए? हाँ, और का भाई? कैसे लड़की रहे? लड़की चाहे जवन रहे भाई, बस बियाह करावे के बाटे, बस का हाँ, बतावा। कैसो रहे, आगल पागल, गूंग बहिर, अंधा लूली लंगड़ी, कैसो रहे, बस बियाह हो जाए, हम जाला जानता है, हाँ। एकदम जाला स्वर्ग में चला गए। हाँ। अच्छा, कहाँ से बियाह कराए? अमेरिका, पाकिस्तान, नागालैंड, जम्मू कश्मीर, तमिलनाडु, कहाँ से कराई? भाई, चाहे जहाँ से कराई नहीं दे। बाबू, हम अमेरिका से करब, वो लड़की गोर होथिन। गोर। हाँ, अमेरिका से कराई भाई। जौने ऐसा शंकर सकल बन्ना, जौन भट्ठो पिटवो ना परतिन, उन्ने उनकर ही बियाह इनसे। अरे नाही, नाही, ऐसे ना अगुआ जिन बोले, कौनो कतौ होए का लड़की बताओ, जिन्हें बियाह हो जाए, नाही साथ मारे पगलवाए दे हम भाई। अब वो सारा उठा था, उठे, उठे रचकी। बड़ा बदतमीज लड़की बा। उठ जा, कहा बा भाई। उठ जा, उठ जा। अब बैठा हो सहूर ना तोहरे। अब बात करा। हाँ, तो बोला, बियाह देखा, हाँ। निश्चिंत रहा, बियाह एंकर कराए देब, लेकिन पैसे लागे 20,000। 20,000 ज्यादा ना भैया। 20, बाबू, तू ना चाहता हमार बियाह हो, तू 20,000 दे का? रुका, अबू साहब, हम देवावत है, तू। अरे, तो भाई, दे ससुर 20,000। हाँ। पहले न देर रहब, तबे तो ओकर जाए घर दुआर क्लियर एकदम केर रहब। हाँ, दे, दे। देखे ताके रहब। ठीक बा भैया, ठीक बा। हाँ, लावा। तू खुदे ना चाहता हमार बियाह होए। चाहत है ससुर। तो दे पैसे दे। अतकुआन हा बियाह खातिर। तो भाई, तो ओकर फिर रात में पप्पे पे ले लेबा तू। अब बोल जिन ज्यादा खाते, ला भाई। लावा। 12,000 बा जाना, और जौन 8,000 बचे जानता है, हाँ। शादी कराए के बादे दे पाऊँ, हाँ? हाँ, ठीक। और जानता है, निश्चिंत रहा, फोन लगाउब हम, चला आया टाइम से। जा। हाँ, ठीक बाटे भैया। जा। चल जाए। हाँ, जा। अब का हियाँ रहबा का? अब ज्यादा कूदा जिन ससुर, राज पगो तो ना में हर अतवा ना बियाह खातिर। जा और इनका तैयार के रहा, पगलाई कल ही जिन बिल्कुल। हाँ, ठीक भैया। हाँ, जा। मेहरारू के लगे सोवे के उमर में साला बाप के लगे सोवे के पड़त बा। कहीं कहबा ओका? तो तू खुदे बदनामी करावत है हमार। चल भाई। जा निकला, जा। भैया देख के बताया, हाँ? हाँ, ठीक, जा। पहले सुना, तू हाँ। जानते हैं पैसे के दिक्कत जिन लिए, हाँ। खेत ओत बेचे के परे बेचवा दे अपने बाबू से, हाँ। जानता घर और बेचवा दे, हाँ। लेकिन जानता हमार बियाह कैसे करावा बस। देखा, अगर तोहका बियाह करे, भियान भियान बियाह करा देब, लेकिन 20,000 रुपया और एक्स्ट्रा लागे। ठीक बा। दे देबा तू हमने? हाँ, हम दे देब। ठीक। हम दे देब। का बात होता है रे? कुछ नहीं बाबू, आओ। चल। जा। मोटकू ने पता नाहीं कहाँ खाइ खोए त एक भदेनी यहीं खाइ लेही, इनका समझ में नाहीं अउतइ। ना कहीं बिटिया के बियाह शादी करइ के बा है, देखी कुछ कुल हमहिन करी। यही पगले लाए हमारा जिंदगी बर्बाद होइ गवा बा है। नमस्ते चाची। नमस्ते भइया। हम ही कहत रहे तोहरे बिटियो के रिश्ता लइके आए रहे, बियाह करबू? हाँ, बियाहवा त लड़किया करहिन बा है। हाँ, त काल लड़कियो से गए रहे, मिले रहे, लड़कियो ठीक ही ठाक बा, अगर करत हो त कइ दिया रहे। अच्छा, तब लड़कियो के फोटो वोटो देखउबा भइया? फोटो वोटो का, भियान आवा हमरे खिए, तोहूँ चली आवा, लड़कियो के बोलाइ ले, देख ताक ले आमने सामने। अच्छा, चला ठीक बा है। हाँ। तब कहिया बोलावत है लड़किवा के? भियान बोलाइ देई का? हाँ, बोलाइ दे, देख ले जल्दी से, बिटियो के बियाह कइ दे, ये जने मोटकू खाए केवल पगलान रहत हैं दिन भर। हाँ, एक भदेनी खाए नहीं, कतहूँ एहर ओहर मटकत रही, बस दिमाग एकदम खराब कइ देत हैं नोन हमार। अरे ए सुनबू? का भवा? खनवा देउ, मैं बहुत तगड़ी भूख लगी बाटे। खात खात खुद ही हाथी होत जात है तू, अबे तोहई और चाहे का? जौन दिन हो पच गई, हमका और चाहे। पच गवा बा है। देख ल बापे की दशा बा है, कैसे हम बिटिया के बियाह करब। ये लड़की के बाप है ना? हाँ। ई एक एक ले बैठा हो। बिटिया के बियाह है, विधवाई है। तोहर कोनो फिकिरे ना, टेंशन ही ना, बिटिया के बियाह कर दे कि नहीं। ओसी ना, मतलब मैं खाना खियाओ बस, हाँ। लगी बाटे। केवल तोहर एक थरिया दे दे, खाए के मोटान रहा बस। चला जल्दी निकाल, पहले दे जल्दी। देखा। तो रुका रहा, बिटिया के बियाह अभी बतिया जाओ, तोहर पहले खनवा ही दे दे चाप ले। देखा, कुछ पैसे कौड़ी दे, बात आगे बढ़ाई हम कहा। अरे भैया, बिना लड़के देखे पैसा दे दे तो हैं। अरे एकदम निश्चिंत रहा, बियाह कराए देब हम। अच्छा, अगर हमार पैसा खाए के बैठ गया तब? अरे ऐसे कैसे, तू हमें चीन्हत जानत नाहीं हऊ है? अरे चीन्हत जानत है भैया, पैसा ले बस सब बदल जात। शांत रहा, हमें पहले खाने दे। चुप रहा मोटकू, नाहीं तो बधाई खुमो जते पजरिया एक काखी तार टूट जाए, समझा कि नाहीं? चल आज इन बताए, मेरे बहुत तगड़ी भूख लाग बस। हाँ तो रुका रहा, बिटिया के बियाह बतिया है, तब से तो निकाल के देत है। रस खियाए हुआ है, जा, देखा था, दुबराज जाता है ना। दुबरान जाथन कि लागत मुहारा फोड़वावे के परे। हाँ, तो पैसो कुछ लावा। अच्छा, कितना देई भैया? अरे, दे दे 20,000। 20,000? हाँ, अब बियाह एकदम फिक्स बा, जान ला। फिक्स बा ना? हाँ, एकदम निश्चिंत रहा तू। और लड़के आन्हर काना ना रहा चाहे। अरे, एकदम बढ़िया बोकरी ना, लड़के हेरन पाउबू तू। अच्छा, चला ठीक, बुरु कर देत है। हाँ भैया, हल्ला ला। अब एक काम करा, अपने बिटिया के बुलावा, देख ताक ले, ओकरे बाद तब आगे बात बढ़ाई हम। अच्छा। हाँ, बुलावा। पिंकी, ए पिंकी। हाँ मम्मी। ए, आदे आई गई, ये हमार बिटिया है भाई। चल मारा धैर्य हमका। पगलाई जिन कर। ई गाँव है। कुछ कहा था पगलाई जिन कर, तोर बियाह करावत है ना? बियाह? हाँ। सही से खड़ी रहो, कहा था। चल खाना दे पहले। ई का हुआ? कहा था सही से खड़ी रहो, ना तब मरबा करबई। लड़की ये पागल है क्या? नहीं भैया, हाँ? ई ना। अरे। खाना नाहीं खान, बाप बिटिया दुन्नू पगलाई गया है। अब्बई खाना देब सही हो जाई। अब्बई मराबा करबू तू। अम्मी ला। मार दे, मार दे। सही से रहो, सही से खड़ी हो। चला ठीक, जानता हो भैया, हम फोन लगाओ, चली आओ अंकल लिया के। ठीक भैया, ठीक बा। हाँ। अरे, एक बे। अरे। छोड़, छोड़। ठीक, हम जाते ही तब। ठीक भैया, जा। हाँ। चला। हाँ, मोटकू तो चला खियावत है एक टाठी। चल, चल, चल। क्या हरकत है, मारा नहीं? बेटो, तोहरे चक्कर में बहुत थक गवाटी है। रिच गोड़ दबावत हो। तो थक गए हम हो जानते हैं बाबू, हमार गोड़ दबा देता है। एकदम पागल है ससुर, कबहू बाप दबावत हन बेटो गोड़। हाँ, तो बाप सेवा ना करते हैं बेटवा के। अच्छा, सेवा करत हन, मान ला गोड़ दबाई है, एकदम चूतिया है, हाँ, दबाओ। चला ठीक, दबावत है। बाबू हो, आ? ये बताओ, हमरे गाड़ी में हरदी कब लागे? ससुर कब लागे का? रसोई में धरा बाटे, जब पीस के लगा ले बहिने। अब हम मीजब ना हम, वो हरदी ना के दे रसोइया वाली हरदी। हाँ। हमार का मतलब, हमार बियाह हुआ होए कि नहीं आए? हाँ होए भाई, अब देखा अगुआ से कहे बाटी है, कतन लड़की मिले, यहीं बताई है ना, हो जाए, ठीक बा? चला ठीक बा। हैं? का हो, किस गोड़ ओड़ मिजवावत है? अरे अगुआ, अगुआ, आ, बैठे, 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 बैठे। हाँ, हम ही कहत रहे, लड़किये देख का है, एकदम पढ़ी लिखी, एकदम ओकर स्वभाव देखे के बाद खुश हो जाबा। लड़की मिल गई। अरे भैया, भैया, तोहरी ना, केहू ना, लड़की मिल गई ना। हाँ। बाबू, बाबू, हटा, हम गोड़ धर दे, गोड़। अरे, गोड़ धर, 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 धर। गोड़ जिन धरा, पहले एकर जानता है, एकर और बढ़ावा, तब आगे बात बढ़ाई। का? 10,000 रुपया और लागे। भैया देखा, अब जानता है, बियाह हो जाए तब देब, जानता है। तू बाबू ना चाहता हमार बियाह होए, पैसे दे बस तू। दा। अरे ससुर, अबे आधा देहे बाटे है। रुक जा, हम देवा, देवा दे। पछला 8000, ओकरे बाद 10,000 ही, 18,000 पहिले गिने, तब आगे बात बढ़ाई ना। बाबू, तू ना चाहता हमार बियाह होए। तो ससुर पैसा दे देबे, हम भाग पराई जात, बियाह न हो तब? कैसे भाग पराई जाब, बतावत हा? तू दा बस, तू, हम बुढ़ान जात है बाबू। रोजे, रोजे ससुर, रोजे देत ही है। हमेशा रोवे लागत। कुल दे दे गिरा जी ने। ला भैया, तू हमार बियाह करावा बस, कैसे हो तू? ठीक बा। हाँ। देखा ससुर, दुकान है, पैसा देवाए दिए, उहे धरे रहे हैं। अबे का? तै जौन 20,000 कहे रहे, ओको कब देबे? हाँ, आप खेत बेचवाओ। हाँ, तो ओको जल्दी जुगाड़ कइ दे। हाँ, ठीक बा। ठीक भैया, तो तब का करी, चला जाए? काव चलबा, फोन लगाओ तब आई जाए, ठीक बा? का फोन लगवा हमसे, अबे तोर साथ में चलते हैं, हाँ बाबू? हाँ, हाँ, चलो। साथ है। भैया, फोन ये का इस बात है? साथे हम सब जानता, पैसे दे, हमसे अपन काम तुरंत कराओ। चल, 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 बेटवा, बेटवा, चला, हाँ। चला। चला, तब देखा त ही है। चला, चला। चलो भैया, देखा। चला आवा। हाँ, बेटवा। बाबू, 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 बाबू जानते हैं, हमार जब बियाह सेट हो जाए ना, हाँ। तो हम पूरे इंडिया में लड्डू बंटवाउब। पगलू, पैसवा कहाँ धरे बाटा, पूरा इंडिया में बंटवाउब? अब हमार जौन दिन शादी हो जाए ना, हाँ। तो हम पूरी दुनिया में लड्डू बंटवाउब। पैसा रहा चाहे चोराऊ? तो जौन अपन खेतवा नुसरा वाला है, वो खेतवा बेचवा दिहे। है बेचवाओ ससुर तो का हम। तो हम कहते 5 किलो हमरे चुप रहा यार, दिए। चुप रहा। हम कहत हई, इतना खुशी के माहौल है, हमार शादी नाहीं होत बा, हम बुढ़ान जाते, अगर शादी हो जाए, खुशी के माहौल में खेत सेत बेच देबे, जान ला खेत तो कुछ न होई। चल ठीक बाटे, पहले होए तो दे, हाँ, हो जाए तब लेकिन खेत जरूर बेच दिए। हाँ, ठीक है, चल। हाँ। चला ससुर खुश भएन, पगले लाए बियाह करावत ही। का है? कहाँ जाता, महूँ क लिया चला? अरे तोहरे भाइयों के ना बियाह सेट हो जात बाटे, कहाँ घूमत ही तई? अरे हमका बतउबे नाहीं करता, यह कहाँ घूमत ही? बाबू देखा, हम बताई, हाँ? एक जानता है, लिया जिन जा, पिछली बार के लिया गिरा ना, हमार शादी टूट गई रही, ये अशुभ है। कनवा ऐंठ देबे, हम चलब, तू जिन जा। नहीं, नहीं, चलत बेटी। तो बाबू, हमार बियाह है, हम ना जाब रे। तू जिन जा, हम जात ही, जा। नहीं, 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 चला बेटी। हम ना जाब, जा। नहीं, नहीं, हाँ, हाँ, बाबू, जाए देन का? चला जा, कहाँ बियाहवा होए, लड़की उड़की है देखे। ए, तू सही डिसाइड कर, नहिवाई देते हम, अब लेबा तू सही। गोड़, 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 गोड़। गोड़, गोड़ धर। हट। चल, अब चल। चला कायदे से। आवा। आवा। अरे! बैठा तू, बैठा, बैठा। हम बियाहवा कैंसिल कराए देब ला, बियाह कइ लिए जाना तू। अब वो जानते हैं, काम कर तू, जानते हैं, फोन लगाओ जल्दी अब। लगावत ही है। हाँ, लगाओ भैया, बुला जल्दी से, हाँ। हेलो, हाँ, हाँ, ठीक, अपने बिटियो लिया का होतो? हाँ, ठीक बा, हमरे घर, हाँ, लड़के वाले आके बैठे हैं। हाँ, ठीक, ठीक बा। हाँ, ठीक है। बाबू, हाँ? अब बियाह फिक्स होई, जान ले। पहले आवे देबे, देखबे उबे, तब तो। तो हम तो कहा जानता, लड्डू तू बहनी ऑर्डर दे दे, जानते हैं, बंटवावे गए लड्डू। अरे, बस बियाह भा ना है, लड्डू बंटवा दे पहले। चला बिटिया, ओइसे पागल ही हऊ तू, ओइसे हमार बेइज्जती होता है, बियाहवा हो जाते तो कुछ हमका सही रहता है। कहाँ तक? चल, चल जल्दी चल, चल। या दे, लगा देता कहता हम फांसी मर जाता तू। मारे तो नाहीं हम। मरे तो नाहीं मोटकू, नाहीं तो खाए खाती है, शरीर बनाए तो मरबा का तू? दिमाग बा। कुछ ना, हमका चल पहले खाना देवाओ बस, मेरे बहुत तगड़ी भूख लागत है। बिटिया से हमारा पहले लिया के चला, वहाँ देखुआरी बिटिया। हमहू खाना ले, हमहू खाना ले। का था, चुप, चुप। अगर हमका खाना देबो, हम चला जाबे, यूं जान लो। चला जाबे तो भाई, हम दुनू जने छोड़ के चला जाबे। ई बिटिया बाप रहा, ई पगलाई कई बने खात जाबे तब। हमका खाना मिले कि ना मिले? हाँ, खाना मिले, चलबा पहले। हाँ, चलो ठीक, चलते हैं। का चाहत तो का? कुछ ना। तब चल आराम से, दिमाग खराब कर हम ना जावे, हम ना जावे मम्मी, हम ना जावे। चल तोका हम ट्रेन देबै और जेसीबी देब, चल, चल। सही में? हाँ, हाँ, चल। चल। हाँ, चल। का तू हमार दिमागवा खराब करे है? हाँ? अरे देखत है, तो कुछ दिखात ना है बे। हाँ, उ कैमरा हवे तोहई देखाए, आन्हर होइ गया है। अरे पूरा एकदम जान, वीडियो एकदम बढ़िया बनत बाटे। वीडियो बढ़िया बनता है। अब भाई भुखाते रहे, हमका लागत अब आन्हरा होइ जाबा तू। छोड़, सही चल चुप मार के। चल। कहो अगुआ। हाँ। 3 घंटा से बैठा है, कब अइहैं वो सब? तू कुछ ज्यादा ही अतकुआन है। फोन तो लगा रहे तोरे सामने, आवत आज गए। अतकुआन था ये ही। बेटवा तो आज ही नहीं है अब भाई। बाबू, आइए, आइए। आज जात गए। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ, आओ, बैठे जा। सही से रहे। ठीक बा? बैठे, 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 कुर्सी पे बैठे। बाबू, हाँ? हमका लड़की पास बा। हमहू पास बा। लड़की उ ना है, लड़की महतारी है, ठीक बा, लड़किया बा। हाँ? अच्छा, अच्छा। समधी नहीं बेटवा। बाबू, चाहे जौन हो, जानते हैं, हाँ? हम इन्हीं से बियाह करब। ए, जब मुँह ना देखा यार, लड़की बहन का देखा, ठीक बा? मार दे, मार दे, मार दे। अरे बिटिया, ए बिट्टी, पगलाई जिन करना, जेसीबी ट्रक ना देखा, देवाओ। सही से खड़ी हो। हाँ, हाँ, जेसीबी देवाओ। हाँ, तब सही से खड़ी हो। बाबू, हाँ? इनकर बियाह जानते हैं, भल में से, लेकिन हम इन्हीं से करब। अरे, अरे बेटी। कहो अगुआ साहेब, हाँ। ई लड़किया पागल होगल तो ना भी, काउ कहा तका समझ में आवता है? अरे पागल ना हो, लड़की बहुत सही बे की। हाँ। हाँ, तब आज लड़की बा है। अब लड़की ही आए पीछे। तो का ये आदमी है ना, वो तो लड़की है ना। लड़की महतारी आयु। को भैया? हाँ। कहत है तोरे खेतवा तोवा कितना बा है? कितना कहत हुआ? पूरा गांव हमरे जमीन में बसा बाटे है। हाँ, खेते के बात करता हूँ बाबू, हमारे ना चंद्रमा पे जानता हूँ, 2 बीघा जमीन ले हैं। चंद्रमा लगता है, कैसे तार बाबू जमीन ले ले ही? बताओ बाबू। अबे जहाँ चंद्रयान गाँव इस घर है हम। अच्छा, अच्छा, घर है भैया, हम ना को अगुआ साहब, सही बात है भाई। अरे, हमरे सामानो तो लिखान है। अच्छा, अच्छा, चला ठीक बा। ए, हट। बाबू जानते हैं, हाँ? हमका जानते हैं लड़की पास बा। चल, हाँ? चल घर में। चल, घर में चल। अरे भैया, लड़की अब अंदर में जाता है। जा, जा, जा। हाँ। हमका बाबू जानते हैं लड़की पास आए। लड़की ही ना हो, लड़की वो है, ये लड़की की माई यही। वो तो बाबू हमका जैसे अफ्रीका के जंगले से आए बे। पगलई है का तू? एकदम करिया भुजट बा, हम ओसे शादी करब बाबू। मार बिटिया तोसी नगद बा। लड़की ना हो, लड़की के महतारी है, ठीक बा? तो वही लड़की है, हम तोका कह रहे का हो गई था इंडियन लड़की दिखावे के, तू अफ्रीका और वेस्ट इंडीज, दुबई वाली लड़की दिखावा था करिए करिए। अच्छा, वही शुक्र मनावा तो ओसी शादी हो जात बा। बाबू जानते हैं, हाँ? हम जानते हैं लड़की शादी नहीं कर पाब, लड़की के माई से कह लेब हम। अरे पगलू, इतना ये ज्यादा भयंकर। तो ये ज्यादा बा का बा, हमका चल जाए। दिमाग जिन खराब कर, बियाह करे कोई करे, अगुआ साहेब, नाहीं त हमार पैसा दमाऊ जाई। करबे क्या ते बियाह, एका बताओ। अच्छा, हम कह लेब। हाँ, अगर करे को तो वो बताओ, ना कैंसिल करवाई दे हम। कह लेब, कह लेब। करबे तब ने? हाँ। हाँ, ठीक बा। तब लेन देन का होए? बाबू बताओ, का लेबा? तब आप बाटा दोनों जने अपन समझ ले जाए। बतावा भैया, लेन देन का करबा? लड़के तोहरे पास बा? हाँ, लड़के हमारे पास बा। तोहरी लड़की पास बा कि नाहीं? ठीक बा, शादी होस, मतलब पास बसा हुआ का हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ, दे दे, हो जवन हो, मतलब का हवाई जहाज वहाज दे दे, कहो भैया। भैया, तू ना चाहता हमार बियाह होई? तब? हवाई जहाज क्यों देत है? तब का लेबे? हमका जानता हूँ, हाँ। एक ना का होत है, वो दे दो, चार ठे टायर। हाँ बाबू। तो ससुर टायर का करबा? वही ना कहते हैं चार चक्का। अच्छा, हाँ, हाँ, चार ठे टायर दे दो, अपन गोड़वाए डंडा से लेके, हाँ? हाँ। जब अगुआ इनकरे पूरा गांव भर जमीन बा है और चंद्रयान पे जाए के लिखा लेन, तन चार चक्का खरीद खुद के ले काऊ मांगत हैं? अरे, जौन लड़कियन टायरवा ना गोड़रा के डंडवा लाके मरते ना, ओका मांगत भी। अच्छा, जा तब दई देब चार ठने। हाँ, तो ओका दई दो। दई देब। तब शादी फाइनल समझी ना? हाँ, फाइनल समझा। हाँ। चला, ठीक बा। हाँ। ठीक बा, बिट्टी बोला तब चली। बिट्टी, ठीक बा। का चलबू? यहीं लागे लिया जाए उनका, कहो बाबू। हाँ, और का? बोलावा। यहीं लागे लिया जाए, और कहाँ मनसेधू नहीं आए? आए हैं। कहाँ है, दिखा। अरे, वही मोटकू, बोलावा। मोटकू हो। सुन, हला है, मार एक चपरा खींच के। खाना ना मिले, पूरा हेड है, कोट वोट चढ़ी पूरा। चली तो नादिम करमोई दे खाता यहीं लागे। हमारे लड़की कहाँ बाबू, लड़की कहाँ, लड़की बुलावा। लड़की बुलाओ भाई, लड़की बुलाओ बस। रानी कहाँ बाटू? रानी कहाँ हो? ठीक है, चल। रानी, रानी, बाबू, बाबू ले चला। खाई रहो, सही से खाई रहो, सही से। बाबू ले चला है, बाबू। हाँ? रानी के लिए चला। हाँ। अरे भाई, ये बारात लइके आउबा तब कि ऐसे ले आई जाबा? रानी, रानी सेंट वेंट मारे हो, काम हकत है। ए, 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 ए। पगलाई जिन का, पगलाई जिन का। चला भाई, का बे, बारात वारात का खर्चा बर्चा करबू, ही लगते घरे जवन हरिया जाते हमसे। और हम खरुआनो में थोड़ा बियाह करे खातिर। हाँ। देखा, ऐसे जाए दे, का खर्चे बर्चे फालतू होए। तब जाए दे ऐसे? हाँ, जाए हाँ। दे। चला, ठीक। बाबू, बाबू चला। जा। चला। पगलाई जिन का, चला, जो का। रानी चला, रानी चला। जा। जा, जा। समझे, बाबू। तू चली चल, तू साथ भाई। हाँ। अरे, हम कहाँ जाबै? अरे, हमरे माई नहीं बैठी है। हाँ, माई मेहरारू मर गई बे। अरे, नहीं। माई नहीं, चली चला। रात चम्मा के मेहरारू लिया के अपन, ठीक बा? और तोहर मनसेधू देखते हुए भैंसे बा मोट पागल। अरे भैया, का हम कैसे चलबै? उनकर भट्ठा पेट बने, केवल हमहिन खियाई पाउब उनका। तू खियात खियात हमका लागत परेशान हो जात, उनकर पेट ना भर हाँ, तो उनका के लिया जात बा, हमसे तोके लिया चलब ना बाबू। अरे नाही, नाही, तू सब जा भैया, हम सब जात हई घरे। या के इनका चुम्मा के जा, ठीक बा? बाबू, हम ऐसे डरा जाते, तू पकड़ ले चलेगा। हाँ। ले चला, चला। चला बिटिया, चला। ले चल बाबू। चला, चला पतोहू। हे, पगलाई जिन कर सही जो। ले चला बाबू। अरे ले चला, टेबल ले चला, ले चला। हाँ, चला घरे टेबल। हमारा छोट। हाँ? छोड़। दे दे, सागुआ। छोड़, छोड़। हमारा बाबू, चला, बाबू, बाबू, चल ना, लेट हो जाए, सुहाग रात मनावे खातिर। चला, चल, चल। जो, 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 जो। हाँ, चला बिटिया से तो परेरा छुटी, एखनी बाप, चलबा घरे? खानवा, खानवा। हाँ, चला घरे देबै खाना। हाँ, अंकल, ये खियाओ। चला जल्दी से।